ले। ना अब सीजन खतम होइ जाए तो फिर चना वना के साग खाए का ना मिले। माई, अबहीं हम चटनी पीस के लइके आए हई, पहिले खूब खाबे, तबहीं लागे साग वाग बनावे के ताई खोटब। अच्छा खाए ले, तबहीं लागे खोटू। तीने मनई के ताई तो बनावे के रहत है, थोड़ी खोट लेबू तो होइ जाए। और हो बड़की भौजी, हाल चाल सब बढ़िया बा? अरे राम बझावन भैया, हाँ भैया, हाल चाल सब बढ़िया बा हमार, आपन सुनावा। अरे भौजी, आप सबके दुआ से हमरा हाल चाल एकदम चकाचक का बा। अच्छा ई बतावा भौजी, बिटियावा के बियाहवा कहूँ देखियो कि नाय देखियो? देखत तो हई भैया, लेकिन कहूँ ढंग का लड़िकवै नाय मिलत बा कि बियाहवा तय कई दी। अच्छा, ई बात बा। ए भौजी, एक लड़िका बा हमरे नजर मा। एका का बाप सरकारी नौकरी करत है और दुई तल्ला मकान बा, 10 बीघा खेती बा और लड़िका देखे सुने में एक नंबर बा। रिश्ता तो बढ़िया बा भैया। तो भौजी, तू कहा तो फिर हम बातचीत चलाई। अरे राम बझावन भैया, शुभ काम मा देरी काहे? लड़िका के पिताजी से बात करावा हमारी। मने बिटियावा के हमरे देखवरिया करवाई दिया फिर। अच्छा तो ठीक बा भौजी, हम लड़िका के बाप से बात कइके तुहे बताउब। कहाँ रहत है राम बझावन भैया? अब औते ना आए हरी। अरे भौजी, नौकरी पाई गए जब से, तब से कहाँ गाँव में रहना हुअत है। अब आज छुट्टी मिली रही तो आए रहन घूमे टहरे, जात सबसे मिलत भेंट करत ऐसे जात हई। चला बढ़िया बा भैया, भले नौकरिया लाग गए, कहियो कहियो आए के मिल लिया बा, इहे बहुत बाय। ठीक बा भौजी, हम चलत हई, हम लड़का के बाप से बात कइके आपको बताउब। हाँ हाँ भैया, बताया जरूर। अरे भौजी ठीक बा, तू निश्चिंत रहा, हम बताउब। अरे बहिनी, बिटिया हमार सयान होइ गे बा, सोचत हई कौनो बढ़िया लड़िका मिल जात मन जोगे, तो वही लागे बिटिया के बियाह कई दीत। आई हाँ बहिनी, आज काल ही देखती नहीं हऊ, सबसे बड़ा काम इहे शादिन बियाह वाला बाय। इहे का मिल गा तब तो भले भले बा, नहीं जान लिया बिटियन का जिंदगी तबाह होइ जात है। हाँ, दरुहा सब मिलत है। देखत है आजकल लड़िका बहिनी बड़ा गुटका पुटका खाई लागे। अब बहिनी नशा पाती करे वाले लड़िकन से केहू बियाह नाई करे चाहत अपने बिटिया का। एक ठी हमही न करब बहिनी, जवन लड़िका कुछ खात पियत न रहे, वही से बियाह करबै हम अपने बिटिया का। लड़िका बहुत बढ़िया बताए जात है राम बझावन भैया, अगर पसंद आएगा तब की लगन में अपने बिटिया के बियाह निमकाई देबै। पड़िया ऐसी होई गई आ साफ सफाई नाई ना एको पैसा के इनके। कही थी कि बार बार तीन चीज नीक के धोए धाई लिया करा, झारी लिया करा ढीला है ककवा से, लेकिन नहाई लई है, जुल्फी झारी लई है, शैम्पू लगा के बस होई गवा। अरे माई, धोई थी तब बरवा रुआ जाए, रुआ जाए, तब बाऊ कहा थी। हाँ, बहुत धोवा थी तब तुम्हारे बिलुआ परे है। जय राम जी की हो ललका भौजी। अरे राम बझावन भैया, आवा भैया, आवा, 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 बैठा। और कहा भौजी, हाल चाल सब बढ़िया बा? हाँ भैया, हाल चाल तो हमार सब बढ़िया बाटे। तू ही नाई देखात रहे ऐसे ही, कहूँ गा रहे का? हमें लागत कुंभ उंभ नहाए चला गा रहे। अरे भौजी, कहाँ हमका कुंभ नहाए के छुट्टी बाय? हम तो जानते है नौकरिया मनई, अब नौकरिन के चक्कर में रही थी हरदम। हाँ भैया, सुने रहन, तहार माई कहत रहिनी कि हमरे बेटवा के नौकरी लाग गए। हाँ भौजी, देखत तो हई, यही नौकरी के चक्कर में बार बार सब झरी गवा। मेहरारू के डर के मारे भौजी, घरे जाई तो नकली बार लगाए के जाई थी। अच्छा भौजी, ई बतावा, बिटियावा के बियाहवा उहवा तय किहू कहूँ कि नाय? अरे कहाँ भैया, कहूँ ठिकातै नाय ना लड़िकवै बढ़िया, कहूँ बढ़िया लड़िका मिलत तो फिर वही लागे तय करित बियाहवा। हे राम बझावन भैया, तू तो सरकारी नौकरी में हया, कौनो बढ़िया लड़िका हुआ तोहरे नजर में तो बताउत्या, वही से बियाहवा कराई दीत अपने बिटियावा के। अरे बापा रे बापा, बड़की भौजी अपने बिटिया के ताई लड़िका हेरत हईन, और उनका देवरान जवन बा उहो अपने बिटिया के ताई लड़का हेरत बिया। और दोनों जनी हमहिन से कहती हैं कि कहूँ होए तो बताया, लेकिन हमरे नजर में तो यक्कई लड़िका बाय। अब काव करी? कि तो भैया दोनों जनी के बिटियवन का देखाई दी, अब जवन लड़की पसंद होए लड़का का, वही से बियाह होई जाए। हाँ, ऐसे सही रही। एक लड़िका बा हमरे नजर में भौजी। हे बिटिया, जा तू घर में जौन करे खोए कइ लिया जा। तो राम बझावन भैया, कैसा लड़िकवा बाय? लड़का तो नंबर एक बा भौजी, और तब और वकरे 10 बीघा खेत बाय, और वकर बाप सरकारी नौकरी करत है, दुई तल्ला मकान बना बाय। घर परिवार तो बहुत अच्छा बताया भैया। एक काम करा, लड़का के पिताजी से बात कइके हमें बतावा, हमरे लड़किया के देखुआई दिया, अगर पसंद हुए भाई तो कइ लिए बियाहवा। आ एक बात ये और बिया भैया, लेन देन कुछ मंगिहैं तो उहो बताया, हम दिए तैयार है। अच्छा ठीक बा भौजी, अब हम चलत हई, जैसे हुए हम बताउब तुहका। हाँ भैया, आजे जाया और लड़का के बाप से बात कइके हमें बताई दिहा। हाँ हाँ ठीक बा भौजी, हम बताउब। चला भैया, नौकरिया तो करते हई, अब अगुवाई करे के शुरू कइ दी, कुछ नियगव चार मिल जावा करे, इतने में तो हमार काम होइ जाए। राम बझावन भैया तो लड़िका बहुत अच्छा बताइन। हे भगवान, यही लड़का से हमरे बिटिया शादी फिक्स होइ जात, तब जान लिया हम गंगा नहाई लीत। हे काली माई, हे कोढ़ौना बाबा, हे छिटकहवा बाबा, हे अवघड़ बाबा, इहै लड़िका फिक्स होइ जात हमरे बिटिया के, त तोहरे चौरा पे आइ के एक पैकेट सिगरेट और लपसी पूड़ी चढ़ाइत। यह देखा इनका हैया काटू के, एकमा रहन तब्बो यही दुआरी के लगे खटिया बिछाए के सोवत रहे, अब बलिया होइ गया तब्बो यही दुआरी के लगे खटिया बिछाए के वल्ला थे। ये ऐसे ना मनिहैं। केतना दिन मिनहा किहन कि हमरे दुआरी के लगे खटिया बिछाए के ना वल्ला करा, लेकिन ये का यही हमरे दुआरी के लगे खटिया बिछावे के रहत। रुका रहा, तुहे हम सोवाई दी नीक के। अरे माई रे माई, तुहे का होइ गवा भौजी? का करे हमका मारत हयू? ई तोहरे बाप के दुआरी हुआ जौन खटिया रूंध के सोवत है हियाँ, आ? त हमरे बाप के ना हुआ त और केकरे बाप के हुआ यार? ई सब पूरा हमरन बाप के तो हुआ है। जब रहा तब रहा तोहरे बाप का, जाना कि नहीं? अब हमका अलगे कइ दे हइन तब अभी तोहरे बाप के होइगा। तोहर बाप हमका अलगे कइ दे हैं, ठीक बा? आ ई कमरा हमार हुआ। अब हमरे दुआरी के लगे देखाई ना परा करा एको जने, बताई दिया थई, हाँ। हाँ, हाँ, लागत बा तू अपने नैहरवा से लइके आए है कमरवा ना, तोहरे कमरा के लगे ना देखाई पड़े। लाए होई चाहे ना लाए होई, जाना कि नहीं? जब हमें यह कोठरी मिली बा एक ठो, तो ये हम तोहरे सब जने धती गवा ना दे है, हाँ? जाते नहीं वही कमरा में मारा उखड़ी पड़ा, वही वरिया जा रहा, हमारी वारी नहीं आवा करा। अरे तोहका एक कमरा देहे यहाँ रहे का, तो का तोहरे नाव रजिस्ट्री होई गई बा, हाँ? कि तू क्यों हलाई ना वहमा? हम यही सोउब, यही सोउब, देखित काव कइ लिया तू, यही सोउब। लिया, सोउब तब काव कइ लिया बू। रुक जाऊ छिन्नी गाड़ू, तू ऐसा ना मानबा। हम खटिया भाई उड़ा सीधी तब्बे भले रहे। लिया, आ सोवा खूब फैला हरे चारों टांगी पसार के, लिया। अरे, अरे, अरे मरी माई रे, अरे राम हो गयन, गयन। इनका दहिजरा पुतऊ कौर कहूँ गल्ली नाहीं मिलत। रोज यही हमरे दुआरी के लगे खटिया बिछाए के वाला रही है। दुआरी रखावे आवत है हमार दुआरी। खटिया उड़ासत है तू, खटिया रही तू। हमार खटिया उड़ास के तू ठीक नाई कहे है भौजी, बताई दिया थई, हाँ। चला जाया अपन खटिया मचिया लइके का बताई दिया थई, हाँ। नाहीं तोहर खटिया बा तुहू का दूनो जने तोरी डराउब। भौजाई होई के तू हमरे ऊपर हाथ उठउबू, हाँ? छुई के देखा, तुहे बर्बाद कई दियब हम, बर्बाद। अरे जा रे दहिजरा के पूते, तै का हमका बर्बाद कई दिया? बीमार तो दुनिया पछाड़ कोई निकल आए, हाँ? जबान संभाल के बोली भौजी का बताई दिया थई, हाँ। नहीं अब्बे हमरे मुँह से उल्टा सीधा निकरे ना, तो फिर रोक ही ना पउबू। बतावा ले, ये हमका झाड़ू से मारी है, बड़ी आए है भौजाई के निपुअर बन के, जो हमका झाड़ू से मारी है। हम भैया ना होई, सोचती हऊ जैसे भैया का अंगुरी पे नचावत हई, अपने बस में कैले, वैसे हमें ना समझियो। कहाँ गई झड़ुइया? एकरे दहिजरा पूत के भाई समझ में ना आए बा। और दुई चार ठुले तबे माने। हाँ? बोल, बोल, अब बोल। झाड़ू देखाए के हमका डरुआवती है, हाँ? तोहरे झाड़ू से हम डराई जब? अब्बे हम तोहार ऐसी तैसी कह देबे का, जान लिहो। ले दहिजरा पूते ले, मार त दिहन, काव कइ लेबी? आओ भैया काटे, आओ, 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 मार हमका, मार, आओ। आओ, मार, मार, आओ, मार हमका। कोठा लुकाई गई दहिजरा पूते, आओ। चलिन जाऊ झाड़ू लइके, नाहीं गुस्सा न चढ़वाऊ हमरे, नाहीं अब्बे हम तुका बनाई देबे का, जान लिहू, हाँ। अरे डरपोकनवा दहिजरा पूते, कोठरिया में हलके का बोलत है, निकल बहरवा। हैया काटू नाही त। आवा, आवा, सोवा हमरे दुआरी पे। रोज दहिजरा दुआरी के सोए। देवर हुआ त देवर खान रहा है। जवन पतोह पाई गयन दादा कि हम काव बताई, ना वकई सासु बा घर मा, ना वकई नंदी बा, तब हमरे न बाप बेटवा से दिन भई बाजती रहत है। का जनी काव चलत रहत ओकरे मन मा, का जनी काव करैया बा, हमरे त कुछ समझ मा ना आवत। बड़का बेटवा बा, ससुर वैसे मेहर बसा बा, कब्बो मेहरारू के डटबई नाई करत। यही के मारा भैया, हमरे बाप बेटवा अलगे होई गयन, तब्बो का जनी काहे लड़ा करत है। जय राम चाचा, जय राम, राम बझावन भैया, जय राम। और कहा, सब बढ़िया बा? अरे चाचा, तोहरे लगे ले हम आए हई। केथुक ताई भैया? अरे चाचा, कुछ काम से आए हई। कौने काम से आए है भैया, बतावा? ई कहत हई चाचा, लड़िकवा तोहार बियाह करे लायक भा बा, बियाहवा करबा? हाँ भैया, करब तब बियाहवा। त चाचा, लड़की बहुत अच्छी हम देखे हई। नाही भैया, लड़की हम अपनी आँखी देखब, तब बियाह तय करब। ठीक बा चाचा, पहिले तू लड़की देख लिहा, अपन तय तमाम कइ लिहा, जवन लेन देन लिए हुए, उहो बताई दिहा, तब वही लागे फिक्स किहा। सुना चाचा, हमरे नजर में दुई लड़की है, बहुत बढ़िया बढ़िया। हाँ मर्दे, तो अपने बेटवा के हम दुइ लड़की से शादी करी? अरे नाही चाचा, पहिले हमार पूरी बतिया तो सुनबा। ठीक बा, बतावा भइया, का कहत हया? ई कहत हई चाचा, दुइ जनी देवरान जेठानी हई, तो जेठनियो अपने बिटिया के बियाहवा करइया बा और देवरनियो अपने बिटिया के बियाहवा करइया बा, और दुइनो के लड़किया बहुत सुंदर सुंदरी हई। तो हम कहत हई कि दुनो लड़किया देख लिया, और जवन तुहका पसंद हुए वही से अपने बेटवा के बियाहवा कइ दिया। तो ठीक तो बा भइया, तो चाचा जहिया तू कहा तहिया हम बलवाइ ली वनके, सबका चल के देख लिया जाए। तब बिहाने बलवाइ लिया भइया, चल के देख लिया जाए, शुभ काम मा देरी काहे। तो ठीक बा चाचा, हम लड़की के माई से बात कइके तोहरे लगे फोन करब। जय राम जी की। जय राम जी की भइया, जय राम जी की। ए बिटिया, कहत हई ना कि गोबरा लइ जाए के पाथी दिहु, आ हम जात हई हरियरा लावे। नाहीं माई, हम गोबर ओबर पाथी ना पाउब, हाँ, लइ जात हई वही कुरा आउब, जाए के पाथिउ। यही बिटिहनी के कौनो चीज के सहूर नाहीं ना। अरे सीख लिया बहिनी, सीख लिया गोबर ओबर पाथै का। नाहीं बियाह होई जाए, अपने ससुरे चली जाबू, त हुआँ कहियो गोबर ओबर पाथै के पड़े त कैसे पाथबू? तब कइ लिया बम्मा, हाँ। राम राम हो बड़की भौजी। अरे राम बझावन भइया, और कहा? ए भौजी, जौने लड़िकवा के बारे में बतिया करत रहन तुहसे, वकई पापा सदिया करे के तैयार है अपने बेटउआ के। बिहान चल के देखि आवा लड़िकवा। चलबू बिहान? बिहाने जाए के बा देखे भइया? हाँ, हाँ, बिहाने चले के बा। ठीक बा भइया, चला फिर चल के देख लिया जाए। चला फिर ठीक बा भौजी, बिहान तैयार रहू, तौने दिने भर में देख के लौट आवा जाए। ठीक बा भइया, हम तैयार रहबे। अच्छा तो चलत है भौजी, बिहान मिला जाए। हाँ, हाँ, चला भइया, चला। ललका भौजी, ए ललका भौजी। जा रे जाए बहिनी, जैसे खाए बैठी थी तैसे केउ न केउ आए के फाटी परत है। ए बहिनी पिंकिया, जा देखु तो के आए बाय। नमस्ते चाचा। अरे बहिनी, तोहार मम्मी कहाँ हईन? भितरिया हईन मम्मी, खाना खात हईन। तिनची काम रहा बहिनी, बलाइ देती। अच्छा ठीक बा, बलावत है। मम्मी, हियाँ आओ मम्मी, तहिन का बलावत है। अरे राम बझावन भइया। ई कहत है भौजी, लड़िका के पिताजी शादी करे के ताईं तैयार हैं अपने बेटवा के, तो लड़िकवा देखे चलबू? लिया ले भइया, जब बिटियावा के बियाहवा करइये है, तो बिना देखे थोड़ा कइ लिया भाई। कहिया चले के बा? हे भौजी, परसों का टाइम देहे यहाँ, परसों चल के देख लिहू। ठीक बा भइया, फिर परसों हमरे सब तैयार रहब। हाँ, परसों चली देख लिहू, आपन देख दाख के जौन तय तमाम करे के होए, तय तमाम कइ लिहू। हाँ भइया, इनके पप्पा कहत रहे लड़िका वड़िका देख के हमका बताए फोन कइके, अउ अपन परसिन दे आए तो अब किन लगन में बियाह निमकाई देबे। चला भौजी, फिर हम चलत हई, परसों फोन करब हम। ठीक बा भइया, चला। पतोहिया, अरे ए पतोहिया, बड़की, ए बड़की। का बा बाबू, का कहत हया? ई कहत हई पतोहिया कि छोटके बेटउआ के ताईं लड़की देखे जाए के बा, तो तहूँ चली चले हमरे सबके सथवा। अबले तो तोहरे बाप पूत का फुटही आँखी नाहीं हम सोहाती रहेन। तोहर बेटउआ सीधे मुँहे बात करत रहा ना तुही, आवाज गर्जियट की बा, तो आए है बलावे। अरे दुल्हनिया, अब का होता गाड़ा मुर्दा उखाड़ा थी, जवन भावा तवन भावा। तू चला दुल्हन, काहे से तू मेहरारू हुआ, तू अच्छे से आपन देख सुन लियाबू। हम ना जाबे केहू के लड़की फड़की देखे, हमें जाए बा बैंक पैसा निकाले। हे बाबू, रहाई दिया इनका कहाई का, हम अकेला ही संभारी लियबै। हमरे बियाहे में इनका न बलाया, बताइ दिया थई। अरे जा रे हैया काटे, हम तोरी बराती जाए ताई तरसिउ नाय हई। नाय सौकियानी हई कि तै नेवता दे त हम नेवता खाए आई तोरे खिया। अरे चुप रहू पतोहिया, चुप रहू। ते फालतू दिमाग ना लगाओ बेटवा, हम जौन करत हई करे दे। तोर बड़ी भौजाई हुए त ओका न पूछब बियाहवा मा। त काव करबा? उनके गोड़े गिरे जाबा, हैं? गोड़े गिरावती हैं मैं? त वहाँ चिरौरी मार ऐठत जाती हैं। शांत रहो बेटवा, शांत रहो। समय परे पर ना गदहो का दादा कहे के परत है। हाँ त तू ही बना गदहा, हम ना बनब। हे पतोहिया, ओकरे बात के बुरा न मान, त चल तैयार होइ जा, चल। अरे जब जेकर बियाह बा उहे गाड़ी टेढ़ के चला गवा, नाय हमका पूछा दबा, त तोहरे पूछा का हुआ थे बुढ़ऊ? हाँ पतोहिया, तहू उहे ना समझी वाली बात ही करत है। आखिर ओके मालिक तो हम हई ना। तू जा तैयार हुआ और चला, जा, जा। अच्छा ठीक बा, जब इतना रिरिया था तब चलत है। लो चली मैं अपने समधी जी से मिलने को, लो चली मैं, लो चली मैं अपने समधी जी से मिलने, लो चली मैं। अरे माई, अबहीं ले त तैयार ही नाय भए। अरे बिटिया, तिनची मेकअपवा कई लियाई दे। लिया ले, अब दशा देखा। लागत बा लड़कवा वाले हमका नाय, तहिन का देखे आवत है अम्मा। अरे बहिनी, का तुहिन का सब देखिहैं? लड़कवा के पापा ई ना देखिहैं कि हमार समधिनिया कैसे बाय? खूब नीक के बढ़िया सज संवर के चलबै, तबै तो समधी जी कहिहैं कि हमार समधिन नंबर एक हईन। अच्छा ठीक बा माई, लेकिन जल्दी तैयार हो। चाचा 10 बजे कहे रहे और तू 11 बजाए दिहू यहीं। अरे रह जा बिटिया, तिनची सज लिया दे। ई जरा जाए चश्मावा कहाँ धरे? देख बहिनी, नीक लागत हई। अरे बप्पा रे बप्पा, का रे माई, तै तो हीरोइन फेल कई देहे है। और का बहिनी, का हम अबही बुढ़ाई गए हई? ठीक बा माई, अब होई गना तोर सिंगार पटार, अब चल, बहुत देर होत बा। ले जा बहिनी, शीशवा घर में धइ आव, चली। ई लिपिस्टिकिया हम अपने पर्सिया में धइ लिया थई, जब छूटी जाए तो लगाई लिया करबे मोबाइलवा में देखी के। आवाई रे बहिनी, चालू का कराई लागे? हाँ, आई गेन माई, चल। अरे बापा रे बापा, ई हमार बड़की अम्मा और हमरे बड़की अम्मा के बिटियावा कहाँ जाती है इतना सजी बजी के? माई, ए माई! का बा बहिनी? ए मम्मी, अबहिक देखेन है बड़की अम्मा और उनके बिटियावा खूब सजी बजी के का जानी कहाँ गईन। कहाँ गईन? पूछे नाहीं है कहाँ गईन? नाही माई, हम टोकेन नाय, लेकिन बहुत मेन टेन से गईन ही, एकदम खूब नीक के सजी बजी के। आई होए बहिनी, कहूँ गए होई है, का करबू? वैसे जनती नहीं हो कि माई बिटी अपने सबसे बोलती नाय। हाँ मम्मी, हमहू से त नाय बोलती। चला बहिनी, अपन काम देखा, जहाँ गए होई है, गए होई है, नहीं तो। देखा भौजी, ये लड़िका के पिताजी हुए और लड़िका हुए और पीछे जौन खड़ी है, वो लड़िका के भौजाई हुए। ए भैया, का नाव बा तोहार? हमार रामजियावन नाव बा। आ तोहरे पिताजी का का नाव बा? हमरे बाबूजी का नाव बा रामखेलावन। देखा समधी जी, लड़िका तो आपका हमका बहुत पसंद बाटे। अब लेन देन कुछ हुए तो वो बताई दिया। समधी जी, हमका लेन देन कुछ नाहीं चाही, बस लड़की सही रहे के चाही। ठीक बा, हमरे सबका लड़िका पसंद बाटे। अब आपो सब अगर लड़कियां देखे चाहत हुए तो देख लिए। हाँ हाँ, काहे ना, लड़कियां तो देखबे करा जाए, बिना देखे कैसे तय तमाम होए मामला? तो देखाई दी लड़कियां आप सबका। हाँ समधिन जी, लड़कियां बलवाए हुआ तो फिर देखाई दिया, अच्छी बात ही है। अच्छा तो ठीक है, बा रुका रहा, बलवाई दिया था। बिट्टी, ए बिट्टी, हियाँ आ बिट्टी। प्रणाम बाबूजी। खुश रहा बिटिया, खुश रहा। लड़की तो आपका बड़ी संस्कारी और बड़ी सुंदर बिया। यही लड़की हमका पसंद बिया, यही से हम शादी करब। का रे बेटवा, लड़की तोहका पसंद बिया? हाँ बाबूजी। तू का कहती है दुलहिन? हाँ, ठीक तो देखाती बिया। तो समधिन जी, लड़की हमरे सबका पसंद बाटे और आपका लड़का पसंद हुए तो शादी फिक्स कर लिया जाए। तो समधी जी, कुछ लेनो देने के बारे में बताई दिए। अरे नाही नाही समधिन जी, अपना से हम एको पैसा ना मांगब। तुहै जवन समझ में आए तवन दई दियो अपनी बिटिया का। एक दाई और पूछत है, लड़किया पसंद बा तोहका ना? तुहै पसंद बा बाबू? अरे सरऊ, रहे के बा तुहका सथवा कि हमका? हाँ, हमका पसंद बा बाबू। जानियो समधिन जी, हम अपने बेटवा और पतोहू का एकदम बिना दहेज के शादी करब और खूब धूमधाम से। तो समधी जी, अब रिश्ता तो पक्के होई गवा। अब चला हो वही होटलवा जौन देखात बा, वही होटलवा में बैठ के कुछ नाश्ता पानी कई लिया जा, तब वही लागे अपने अपने घरे चला जाए। हाँ ठीक तो बा, चलत जा फिर। लिया चाचा, आइ गइन तोहार समधिन जी। आवे बैठे, बैठा बच्ची बैठा। तो समधिन जी, आवे में कौनो दिक्कत परेशानी त नाई भई? नाही नाही समधी जी, कौनो दिक्कत परेशानी नाई भई। बस अब बैठन, आइ के उतर गए यही तोहरे गाँव के लगीचे। देखा भौजी, यही देख लिया, यही लड़िका हुए। कुछ पूछे उछे क होए भौजी तो लड़िका से पूछ ही लिया। अरे भैया, ये पूछी का, लड़िका तो ठीक है बाय। अब अपने अखिया से देखते हैं, समन्वय बैठाए हैं, हमका सही देखाता है, ठीक है ठाक। अब का पूछी? अरे पूछ लिया भौजी, पूछ लिया, संकुचा ना। बाद में ई ना कहे क होए कि हाँ जांचन पड़तालन ना है। कलिया तो देखी लियो, तिनची बातों चीत कई के देख लिया, कैसे बोलत बतलात है। का नाव बा भैया तोहार? हमार नाव बा रामजियावन। अच्छा, अब आपके पिताजी का का नाव बा? हमरे पिताजी का नाम बा रामखेलावन। ए चाचा, तनी लड़किया लड़िकवा के अच्छे से देख लिया मिलाई के, देखा जोड़ी मिलत बिया कि नाय। हाँ, सही कहत ह भैया। भैया खड़ा हुआ था, बिट्टी तू खड़ी हुआ था। हाँ, जोड़ी त नंबर एक लागत बिया। अच्छा ठीक भैया, बैठा दोनों जने। जोड़ी त खैर चाचा दोनों जने के मिलत बिया बढ़िया। हाँ हाँ, उ तो हम देखते हई। तो बिटिया तोहार का नाव बा? हमार नाव सलोनी बाटे, लेकिन हमार मम्मी प्यार से हमका पिंकिया कहथिन। तब भैया बतावा, लड़की तुहे पसंद बा? ए चाचा, तनी पूछ लिया, अकई पसंद बा कि ई वाली पसंद बा? का रे भैया, जवन पहिलवा देखवाए रहन, ऊ भर पसंद बा तोहका कि ई वाली पसंद बा? हिया दादा, जवन पहिलवा देखाए रहा, वसे ज्यादा टॉप तो हमका ई वाली लागत बा। हमरे लड़का का तो लड़की पसंद बा समधिन जी। तो ठीक बा समधी जी, लेन देन फिर बताई दिया का लेबा। अब हम का बताई, इनका भैया के बताई दे है, ये नहीं बतावे। बताई दिया भैया, यही लागे वो बताई दिया। हे भौजी, 3 लाख रुपया कैश आ एक ठू गाड़ी, ओकरे बाद अपने बिटिया के जवन सर सामान दिए के रहे, ओका दियबे करबू। चला ठीक है बा तब। तो कहो चाचा, जब लड़की लड़का पसंदी पसंदा कइ लिहे हैं, तो यही लागे दिन बार धई लिया। अरे भैया, ऐसे कैसे दिन बार धई ली? पंडित जी का बलवाई तब ना दिन बार धराई। अच्छा तो ठीक बा, फिर पंडित जी से बात कई के अपन दिन बार धराई लिहा, तब वही लागे फोन कई के बताया। अब हमरे सब चली, फोने में अपन बातचीत होई जाए जौन करे के रहे। हाँ ठीक बा भैया, हम पंडित जी से पुछाई के जहिया दिन बार परे हम बताई दियबै फोन कई के। चला भौजी, फिर चला जाए अब। हाँ भैया, रुका रहा, लड़कवा कुछ नेग चार दे दी। हाँ ना लिया भैया, पहली दाएं आए हैं, 500 ले लिया। प्रणाम पापा जी। खुश रहा बिटिया, जिया नीके रहा। नमस्ते समधी जी। नमस्ते, नमस्ते समधिन जी, नमस्ते। प्रणाम सासू माँ। खुश रहा भैया, जिया नीके रहा। अच्छा तो चलत हई समधी जी, जस पंडित जी बताइए फोन करके अपन हमहू बताई दिहा। हाँ, हाँ, हम फोन करके बताउब। बापा रे बापा, ऐसन मेहरारू हम कहूँ नाय देखे रहन बहिनी। बतावा, सही कहा बा, देवरान केहू का नाय हुअतीन। अरे का भा रे माई, काहे चिल्लात है? अरे का बताई बिटिया, जौने लड़कवा के हम देखे रहन तोहरी ताई बियाहवा करे का, वही लड़कवा के गई ई भतार काटी अपने बिटियावा के ताई देख के आई गए सेट कई के। हाँ? कहाँ वही लड़कवा से तोहार बियाह करइया रहन, कहाँ ई भतार काटी गए अपने बिटियावा के बियाहवा तय कई आए वसे। अरे हे मोटका हे, तनी जबनिया संभाल के बोली, बताई दियत हई। का तू रजिस्टरी कई के लड़कवा के ऊपर, हैं? रजिस्टरी तो कराए रहे रे डाइनिया, कराए तो रहे रजिस्टरी। कौन रजिस्टरी कराए रही, कौन रजिस्टरी है? जेकर जहाँ नसीब रहत है, वही उ जात है, जानिउ कि नाय? का रे कुकुरिया भतार काटी डाइनिया, तैका और कौनो लड़का ना मिला है? जौने लड़कवा के हम देखे रहन अपने बिटिया के ताई, वसे तै काहे बियाह तय कई के आए अपने बिटिया के? आए, काहे तय कई के आए? पूरी धरतिया भरे प उहै एक्कै लड़का तुहे मिला है, उहै देखान है और कौनो नाय देखान है। अरे का हम सपन देखती रहन है कि तू अपने बिटिया के ताई का देखे है, हैं? कि हमसे बताए रहो कि हम जात हई लड़का देखे, बताई हूँ, तब तो चली गई चुप्पे माई बिटिया। हाँ, चली जाए, जौने जाने ना पावे छोटकी। जब तै जानत रहे कि हम गए रहे लड़का देखे तै, तो तै का करे तुरंत जाए लागे देखे, हैं? का करे गए है? अरे, ई का हुआ तो बारे पतोहिया? देखत है बाबा, जवन अपने बिटिया ताई हम लड़कवा देख के आयन है, बियाहवा तय कई के, वही के ताई मोटकी हमसे बाजत बियाय। का भा रे बड़की पतोहिया, का भा, काहे तै बाजत है? अरे ना तो और का करी बाबा, बतावा तो, जौने लड़का के हम अपने बिटिया ताई देख के आए रहन है, वही लड़का के ना हो गई देखे आई अपने बिटिया ताई, तो काहे ना बाजी? पहिले अपने बिटिया ताई देख के आन उहे लड़का, पीछे पीछे न हो गई वही के देखी आई। काहे के देख के आई? बतावा भला, दूसर के हुआ तो कहीं दूसर के हुआ, आपन देवरानिये गटई काटी लिहिसी। अरे तो चिल्ला ना मोटकी, ई बताओ, का ई जबरदस्ती वही लड़कवा से अपने बिटिया के बियाहवा कराई दियत बिया? आखिर लड़कवा वाले पसंद करे होइहें, तबे तो करावत बिया। अब जौने लड़की के लड़कवा वाले पसंद करिहें, वही से तो बियाहवा करिहें। ओ हो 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 हो, आ हा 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 हा। अच्छा, तो तुहू अपने वही छोटकी पतोहिया का पक्ष लिया था बुढ़ऊ? अरे, हमा पक्ष लिए वाली कौन बात बा मोटकी? जौन सही हुआ, ओका हम बतावत हई। जब छोटकिन के बिटिया के पसंद करे हैं लड़कवा वाले, तब काहे तै जिद्दियानी है मोटकी? अरे बुढ़ऊ, जब ये अपने बिटिया के नाई देखाई रही, तब हमरन बिटिया के पसंद कहे रहे लड़कवा वाले। लेकिन बिचवा में जाके अड़ंगा डाई दिहिस पतर की भतार काटी। अब जौन हुआ के रहा तौन होइगा मोटकी, जब यही बिटिया से बियाह करैया है तो कराई दे। अरे जा, जा रे बुढ़वा, ठेला चलाए वाले की बिटिया से बियाह करिहैं, आए हैं बड़ी। ए जिज्जी, तनी जबनिया संभाल के बोली, बताई दिया थई, जानी कि नाय, हाँ। मार मनसेधू चाहे ठेला चलावे, चाहे रिक्शा चलावे, तुहसे कवन मतलब? आज हम कह दिया थई जिज्जी, हम अपने बिटिया के बियाह वही लड़का से करब तो वही लड़का से करब। देखी तू काव कइ लिया थी। ए चाची, ये हमा तोहार सरासर गलती बा, जानियो कि नाय? चोरी करती है, ऊपर से सीना जोरी करती है यू। हम लड़का पसंद के है और लड़का हमका पसंद के है बा। अब बीच में तू शादी कटवा ना बना, बताई दिया थई, नाय ठीक है ना परे। ए दीदी सुन, हमार मम्मी नाय, तोहार मम्मी शादी कटवा है, जानियो कि नाय? लड़का हमका पसंद बा, हम वही से बियाह करब। तू महतारी बिटिया केतनो कई डरावा, कुछू कई डरावा, लेकिन देखियो, लड़का वाले हमहिन का पसंद किया है और हमहिन लड़का से शादी करब। हाँ, वही लड़का से हम अपने बिटिया के शादी करके ना देखाए तू का मोटका, तो कहीं वही लागे। देखाए तू बियाह करके वही लड़का से, तो बताओ तोहार, देखी तू कैसे बियाह करा तू अपने बिटिया के वही लड़का से। चल बिटिया, चल घर में, देखी कैसे ये अपने बिटिया के बियाह करावत हिन वसे। हाँ, जा मोटकी देख ले है तै, ना बिटिया के अपने बियाह के हन वही लड़का से तो कहे। समधी जी, ओ समधी जी। अरे, आप अचानक कैसे? नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का समधी समधी जी, हम ई का सुनत हई? हम सुने हई कि हमरे छोटकी देवरनिया के बिटिया के साथे अपने बेटवा के शादी तय कई दिहा। सुना समधिन जी, हम तो दान दहेज कुछ ना मांगत रहन, लेकिन वो अपने मने 3 लाख कैश दियत हैं और दुई पहिया गाड़ी। मेन बात पुरहरे तिलकियो दियत हैं मन के सब, तो वही के मारा हम कहन अब वही करबे बियाहवा। अच्छा, त ई बात बा। अच्छा, त ई बतावा समधी जी, तिलकिया केतनी दियत हैं वह? सुना समधिन जी, हम तो कुछ ना मांगत रहन, लेकिन वो अपने मन से 3 लाख कैश देइहैं और चार पहिया गाड़ी। अच्छा, त ई मतलब बा। सुना समधी जी, जब हम देबै, 6 लाख कैश देब और चार पहिया गाड़ी देब, लेकिन बियाह हमरे बिटिया से करे अपने बेटवा के। अरे बाप रे बाप, तब तो हम राजा बनि जाब। हम तो कभो सोचेन नाई रहन कि चार पहिया गाड़ी में हम टहरब। अच्छा तो ठीक बा फिर समधिन जी, तोहरेन बिटिया से हम अपने बेटवा के बियाह करब। चला फिर ठीक बा समधी जी, अब हम चलत हई, लेकिन एका जान लिहा कि हमरेन बिटिया से अपने बेटवा के बियाह किहा, आ तिलक के चिंता तो बिल्कुल न किहा। यह जान लिहा, इतनी तिलक दियब, इतना दहेज दियब ना कि दहेज से तोहार घर भरी जाए। तब तो ठीक है बा समधिन जी। अच्छा, अब हम चलत हई, प्रणाम। प्रणाम समधिन जी, प्रणाम। अरे ऐसने मनई तो हम हेरत रहन है। चला भैया, बेटवा के बियाहे में 6 लाख कैश मिल जाए, दुई तल्ला बनवाए है, दुई तल्ला और बनवाए लियब, चार तल्ला के मकान होइ जाए, चार पहिया गाड़ी आइ जाए, आपन फिर बजारे बजारे पैदल ना जाब, गाड़ी में बैठा भोरे से पहुँच जाब। प्रणाम समधी जी। प्रणाम, प्रणाम। हम आपके घरा गई रहन, तो घरा आप मिलबे नाई किहिन। हाँ, यही खेतवा में आई गए ना, पानी खुला रहा तो हम कहन चली वही खेतवा में बैठी। अरे का बात बा समधिन जी, ऐसे अचानक कैसे आई गयू? अरे समधी जी, सुनत हई कि तू पैसा पे बिकाई गया। अरे समधिन जी, ई का कहती हयू? बुझनी ना बुझावा, जवन कुछ कहे क होए साफ साफ कहा, मुँह खोल के। अरे समधी जी, हम का कहे चाहत हई, वका तू खूब नीक के जानत हया। ई बतावा, ई बतावा समधी जी, हमार जेठानिया 6 लाख तिलक दियत बिया, तो अपने बेटवा के बियाह ओकरे बिटिया से कई देवइया है? अरे नाही समधिन जी, लड़किया तो दोनों हमरे लड़का के पसंद आए बा। अब हमार पतोहिया कहिस ही कि जब वो 6 लाख कैश दियत हईन और चार पहिया गाड़ी दियत हईन, तो वनही खिया बियाहवा कर्या, वही के मारा हम करत हई। तो कहो समधी जी, ई बतावा, खाली पैसा वही देखबा, गाड़िए देखबा, और कुछ ना देखबा? अरे समधिन जी, लड़किया तो हमरे सब देखे रहन, लड़किया तो खैर ठीक ही ठाक ही ब्याय। अरे तो समधी जी, खाली चेहरवा ही देखे है ना, बस और तो कुछ ना जानते, खाली वह चेहरवा देख के अपने बेटवा के बियाहवा कई देवइया है। अरे समधिन जी, जे देखै जात है, उ चेहरवा ही नहीं देखत है। लेकिन ई बतावा, लड़किया में कौनो दिक्कत बा का? अरे समधी जी, तुहे कवन पता बा? हमरे जेठनिया जौन बिटियावा बाई ना, ओकरे भूत पकड़त है। इनोम हमरी जाए 10-15 दाएं वझाई वकै हुआ है, 10-15 दाएं खियलात है। अरे मोरे मैया रे, भूत पकड़त है? अरे बप्पा रे बप्पा, तब ऐसा लड़की से हम ना करब अपने बेटवा के शादी। हाँ, तो यही के मारे बताई दिया था समधी जी, तनी बच के रहा, पैसा के लालच में आई के गलत लड़की से शादी ना करा। अब हमार लड़की इतनी अच्छी बाटे, पढ़ी लिखी सुशील बा, देखे में बढ़िया स्मार्ट बा, वही से बियाह करा। अरे बेटवा के हमरे बिटिया के जोड़ी बहुत अच्छी बा। अरे समधिन जी, हमरे कौनो शौक लाग बा भूतही परेतही पतोह अपने घर में लइके आई? तू निश्चिंत रहा, तोहरन बिटिया से हम अपने बेटवा के बियाह करबे। अच्छा ठीक बा, फिर प्रणाम समधी जी, अब चलत हई। ठीक बा, प्रणाम समधिन जी, प्रणाम। चला मोटका, तू का सोचे रहे हैं कि हमरे बिटिया शादी तुराई के तू अपने बिटिया से बियाह करवाई देबू? तू डारी डार त हम पात पात। अरे कहाँ गए रे पतरकी भतार काटी, कहाँ गए हैं? निकल बाहिरे, निकल। भूत पकड़े बा हमरे बिटिया के, भूत पकड़े बा। आओ हियाँ आओ, झाड़ दी हम तुअर भूत। आओ। का कहू मोटका, का कहू भूत झरबू? तू ही के पकड़ के यही झाड़ दिया बब्बे, हाँ। पतरी हड्डी ना जानी हमका, जौन मोट के भैंस ये सौना उठा के पटकिन दिया तोहका यही। भतार काटो, हमरे बिटिया के बियाह कटाई के अपने बिटिया के बियाह कराउबू तू? हाँ, कराउबू बियाह? रुकी रहा, तू कराई दी तोहार बियाह। भूत पकड़े बा हमरे बिटिया के, भूत पकड़े बा। कहाँ भूत पकड़े बा रे भतार काटी, कहाँ भूत पकड़े बा, आय? रह जा, फिर तुअर भूत झाड़ दी हम। ले भतार काटी, ले, ले टिर्राही, ले, ले। और झूठ बोलबी, और झूठ बोल के बियाह कटाउबी हमरे बिटिया के, आय? ओ देखा ये ना, कई मोटा काऊ का। ये जानत है ना नहीं कि हाथ देहे हैं भगवान, हमरे देहन ना आए हैं। रह जा, तू पाई जा। ले मोटकी, ले, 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 ले। ओ देखा ये ना, कई डाइनियों का हमरे अम्मा का मारी है। ले टिर्राहा, लिया, लिया, तू हमरे मम्मी का मारबू, मम्मी का मारबू हमरे। लिया, अब तू ले। ले, ले, तू लिया, ले, और लिया। रुकी रहा, हमहू आवत है। उतर मोटकी, उतर, उतर हमरे मम्मी के ऊपर से, उतर, उतर, उतर ना, ये पछवा से हमहू मारब। मार बहिनी, मार, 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 पतरकी का मार। सुटुक्का हो, पतरका, मिर्चा हो, टिबिया हो, टुक्का हो, गई रही हमरे बिटिया के बियाह काटे। कहती रही कि उनके बिटिया के भूत पकड़त है, बियाह ना करे। हमरे बिटिया से बियाह करे, हमार बिटिया बड़ी नीक बिया। करे भतार काटा तू अपने बिटिया के बियाह, देखित कैसे करत हो। हमरे बिटिया के बियाह अगर न भवा ई लड़का से, तो तोहरे बिटिया के बियाह न हुए दियब। हमहू तैसे कमी नाई है रे मोटकी। हाँ, अगर हमरे बिटिया से वही लड़का के बियाह न हुए, तो तुअरे बिटिया से न हुए दियब। काहे ते है? हाँ, तो तहू कान खोल के सुनि ले, हमरे बिटिया के बियाह अगर वही लड़का से ना भा, तो तुअरे बिटिया के बियाह वही लड़का से ना हुए दियब। हम कसम खाई लिहे हई, कसम तो हमहू खाई लिहन मोटकी। अब जब हमरे बिटिया के बियाह ना हुए, तो तुअरे बिटिया के बियाह ना हुए दियब, चाहे जवन होई जाए। हाँ, चाहे जवन हमका करे के पड़ जाए, लेकिन तुअरे बिटिया के बियाह वही लड़का से कतई ना हुए दियब। अरे दादा रे दादा, ई का हम कइ दिहन भइया? सगरौ गलती हमार हुए, ना दूनो बिटियन का देखाए होइत और ना ई मार पिटौवल हुअत। अब बताओ, हम एन्हन दूनो मा से एक्कौ से बियाह न करब। जब एन्हन के महतारी एतनी खतरनाक बिया, तब एन्हन के बिटिये केतनी खतरनाक होइहैं। हाँ?